अरे राम। दुलहिन, ए दुलहिन। हाँ बाबू। अरे भैया, तई कच्चे घरा पे तई लीप ऊप डावा। ठीक है बाबू, जात है। इन बुढ़वा बुढ़िया त हमरे जीव का नरक करे हैं एकदम। हमका एकदम से नौकरानी समझ लेहे हैं सबे, जैसे हमका खरीद के लाए हो। एक जने एक काठी भात खा लेहे हैं, गाय घूमत है, और एक जने हियाँ नगरती बैठा है। अरे सूरज। हाँ जीजा। दीदी गरमान यहाँ। काहे का? पता नहीं काहे का, खूब बिगड़त यहाँ। का बड़ा भाई, देखा कैसे समझा ले, मना ले है। का तो कहा था, काहे गुस्सा नहीं है? आई जी अगाड़ी। तेरी माँ का। ए, मुझे नहीं आया। आवा, देखी कब तक बचत हूँ। अरे ऐसी कैसी में। का जीजा? आ गया? हाँ? अबे ताई, हमरे घरे रही तो हमका परेशान करे रही दीदी, पूरा गाँव का। अब तो हाथ पूरा गाँव परेशान है। बोला जिन सारे, दिमाग भी खराब करा। चला बाबू को दिखाओ, बेटा इनके करतूत है, चला। का जनी कहाँ उठाई है ये सब चिल्लाहट मचाए हैं, का करता है ये? ए बाबू, ए बाबू, देख ले, हमरे ऊपर पानी बहावता, देख ले। का भर? पानी बहावता हमरे ऊपर। कहिया बना आ रहे तो है? ए बाबू, हँसा ना, हमारा दिमाग ही खराब करा। इनका समझा लिया, देख ले हमारे ऊपर का भाई गोबर ओबर खूब फेंकी है। अरे बाबू, तू एकदम पागल के पगला ही रह जाता। का भरे, काहे, कहाँ ई सब? तू जौन आज ससुर पतोहिया मिल के हमारा दिमाग जिन खराब कर, बता देता ही। का बाबू रे, मन हम का करता ही रे? समझा ले इनको, नहीं दब दब में तो मर जाई। अच्छा, चुप रहा, मारे ना भाई। तो का मारे देख के कुकुर दौड़ी है आज तो। कपड़ा उपड़ा जाके अच्छा बदल ले, बदले के बाद चल खेते में काम करे के। चल दोनों मिला चल। अब तू दोनों जने एह तरह मनबे उनबे ना, एठाई रहबे, अब कचकचाबे करबे। चला हमरे साथे खेते चला, चला। बाबू देख ले का कुकुरिया का। ए, मौसा तो भगा दीन गवा, उनका एक पत्ता तो कट गवा। का करी कि एकदम से हमार हो जाती, निकल भाग जाई का? आज दिमाग में कहा था भाग जाई लेके। अभी फुफ्फा बुला ली, नहीं खेते में मजा वजा आई ना, बहुत बोरिंग महसूस हुई। का वाई लगाए दे, गंधात यहाँ गोबर हस। का बा फुफ्फा? गोबर छोपत यहाँ गंधात है, इतना दिमाग खराब करे है का तू? अब हम तोसे बोलबो न करबे। काहे ना बोलबू, काहे ना बोलबू, बतावा। कहा तही? हाँ। कि जात ही हम सबे खेते में, हाँ। और तू जल्दी से आवा, हाँ, फुफ्फा। चल, चल, चल। अरे, चलत न जाबे खेतवा। ओ बाबू चिल्लात, हाँ, जात ही, हाँ। चला। आवा। निरहू। हाँ बाबू। अरे दुल्हनिया कहाँ है रे? नहीं आवत है का? आवत ही है, ओके नाड़ो पकड़ के आवत ही है। ए बाबू, हमारा बहुत तेज पेट पिराता है। अरे बाबू, खेते पहुँचे ना पहले तोहार पेटे पिराए लाग। क्या बारे आई ही मुँह ए बाबू, पनिया। अरे पानी वानी अपन जाओ ही मुँह रे। क्या फसूस है? मेरा नाम है चमेली, मैं चलती हूँ अकेली। कहाँ घूम रहा है बहू है ना? ए पंगो, हमका छोड़ दे नहीं, हम कूद के भाई मर जाब हम। भाई कूद के मरबू क्या? हम भाई कूद के मरा जात क्या हुआ ज्यादा? कहाँ जात क्या हूँ? कहाँ जात क्या? अच्छा, ई चलत है। तोका थोड़ी बताइए कहाँ जाती है? फुफ्फा के लगे आवती है। टोक देहा, अच्छा टोकिन देहा, बताओ तो जात ही हम खेते। यह खेते में मरा तू, चला हम तोहका रानी बना के रखब, जानती है नहीं? हम जानत ही पोंगा, तू हमका रोज पियउबे पानी। ए, यह का होता है? ऊपर हमसे जबरदस्ती करते हैं, वहाँ हाथ पकड़ के लेके आवत है। जबरदस्ती करता है? तो ये हम देखत है सारी नौटंकी जौन तोहार चलती है। अब का हो तू के, हाँ, जौन हियाँ आया है, तो साथे घूमता है। हम इनके गाँव के ही, जानत ही नहीं तू। एक गाँव के हा त का करबे, साथे लेके टहरबे हो? और का? और का बड़ा हुआ, और का बड़ा? मार मार के हम बहिया जब यो जान ले हा। एक दिन आए के यहाँ, चार दिन से आया, यहाँ बहुत ज्यादा ऐठा था, यहाँ इनके साथ हमेशा हम रही बता बड़ा तू। हमार हाथ पता है, हम तो रहबे करबे। कौन हाथ तो पता है? कौन हाथ पता है, हमका बतावा। इनका हम ढेर दिन से जानी, तू का के तू जानत है तो कम। ज्यादा यार, तू फाक फेंक दे भाई, पानी में चला जा भाई, बूड़ के मर गया बा तू। तो काम झूरे में बहाव कि जहाँ रगड़ रगड़ के मर गया बा, समझ में आ कि नहीं? चला, भाग यहीं से। चलो। ये देखा, वह पीछे लगा रहे। क्या तोरी फुफ्फा की जहाँ मारा सारे तोहका पानी न मिले, का जान ले। अच्छा, ना गुल खिलावत यहाँ। चली बाबू बताई तब। का जनी का करती है पतोहिया हमार, इतनी जून होई गए, अबे देखावे न भाई। जानता है बाबू? हाँ भैया। खूब तारा गिरा दिया। अरे भैया, कलयुग के जमाना है, तारा तिरबे करी है। आई जाओ। हाँ, धीरे धीरे आवत रहे, घाम लागत हन बड़ी जोर के। चला आई जाओ, यह का काम है? हमारे मन हियाँ नहीं लागत है, घास को बेचारा में बहुत बोरिंग फील होत है। रुका, जुगाड़ करी तो। अरे बाबू। अरे दुल्हनिया हमार कैसे रोई, कुछ काट ली का भैया? तई चली देखी तो। अरे नहीं, कैसे फूल? अरे बाबू, जला नकिया हमार की। अरे का भा दुल्हन? अरे बाबू, मार दे। करे नहीं रहुआ। तो जनवा काहे रोवत यह है? आज अगर निरहू रोआए हुई हो का ना, तो आज उनका हम कूटब, बल भर कूटब। चली देखी तो। का भाई दुल्हन? चला, अच्छा, अच्छा, चला, उठा, उठा, चला, आओ, बाहर चला तो, बाहर चला, देखी तो, का भवा? का भा है? मारे रे बाबू। का भवा? अरे भभूर, एका काहे के मारे? अरे बाबू, हम बाबू, बोलिया। अरे तोहका इहे मन कहा रहा कि अब हम का भा दुल्हन? का भा का? अरे भभुरिया, ई नहीं, बैलंडी। मार दे बैलंडी? फूलिया। ए, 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 अरे मेहमान का करता है ई? देखा था का मारे घायल होइ गए मुँहे पर। अरे ठीक है, अब इहू के दवाई करावे के पड़े। अब का हो मेहमान? बतावा। तोहरे इतना दर्द होत है, मेहरारू ये का आपत वा हमार या, हमका इतना नहीं, तो का कहे कि इतना दर्द होइ गवा हो? कह दे ना वो वाली बात भैया, हम तो हाँ कुछ हइये ना वही। बतावा, लाग हाथ दर्द ना हो भाई, तोहरो लाग होत, हमका ऐसे दर्द होता है। ठीक अच्छा, है। चला अब वहीं घरे हवा चलत बताई था। अरे फूफा, रहा बिना तोहका बेले हम मानब ना। बतावा, इतना कलयुग है, मेहरारू मिली है, फूल बहाए के मारे तो घायल हो जाती है, उन्हों का कचरा कर देती है। कहाँ मारी से? चुप रहा फूफा, हमका कहाँ मारे हैं? हाँ। अरे उ जानत हा, उन हमका ऐसे ढेलस मार देहे हैं। हाँ। हाँ, हम उनका जब ढेलस मार दीन है, और हमरे का देख के ताई ऐसे मुस्कियाए देहे हैं, तो हमहू ऐसे ताई देख के मुस्कियाए देहे हैं, उन पिघल गए हैं एकदम, तो हमका उन ढेलस मार देहे हैं, और हम रोवे लागे हैं, बोले आता है। हाँ, एकदम ओरिजिनल कलजुगही मेहरारू। देखियो नहीं, हमहू कबो ऐसे हुलवाए द कौनो बहाना मार के। यार, हम अपने मेहरारू के यार बिना मतलब मार दीन यार। लइ जाए ओकर कहीं कतौ घुमाए दे, सही है। संजना! हाँ स्वामी। आवा चली बाजार हो आई। चला, चला, गड़िया ले आवत है। आवा। अरे अबू हो, का करती है? बजरिया उठ गया तो अबू। एक तरह से तो हम बिल्कुल ना बैठ के जा। अरे बैठबू पहले। नहीं, हमें से ना जा, जा। अरे भाई, सही से बैठ रे। सही से बैठ के पकड़ ले। अरे, बना के पकड़ ले। तो सुनते ना। अरे बाबा। ना।